हमका तैयार करवा दे, तू चलबा कि ना चलबा, साफ साफ बताई दे। ना चले को तबो बताई दे, हम सवारी के चली जा, ठीक है? हाँ, चली जा, सवारी खड़ी बाटे। हाँ, ई सवारी आटे। हमको सवारी नहीं आटे वो। हाँ, ये रहेंगे है ना, मैं ही साथे जाबे करब अब ना। हाँ, बढ़िया। साफ साफ बता दे, चलबा कि ना? हमारे पास सामान आ जाए। तब काहे तैयार करवाए? हम जाती बराते अबे। बराते नहीं भाई, सब जगह जाबा तू, हमारे नैहरे ना जा सकत है? नाही, ना जा सके तो। तू तो चाहबे करत है कि हम नैहरे ना जाए, यहीं पड़ी रही। यहीं रहा। हाँ। ठीक है। देखा था भैया, कहत यहीं पड़ी रहे। शादी कबे 2 दिन बाद गए यही बस, एको रात भे जाई, सुबेरे 5 बज गया है, चलबू ना घरे, चलबू ना घरे, सुबेरे लिया चलेंगे घरे। आए तो बियाह के लिए का भगा के लिए उधर का ही का? हाँ, तो हमहू जानते हैं, हमहू कहते हैं बियाह अब भाई, एक हाथ मार, मूड खराब हो जाएंगे तुमसे, हाँ? हाँ, हमका तू मारे बिना अम्मी बुलाओ। अरे, देख बोला, मूड ना खराब कर। मारे लात, हाँ? हमका फालतू बात। यार, तू मोबाइल से बंद कर, ठीक है, फालतू बात ना कर, ठीक है? हाँ। काहे बंद करें? हाँ, बंद करे, बताइए। ना बंद करे का? भैया, ब्लॉग बंद जिन करें, इनका देखे का, ये कैसे रहा? देखकर नगा करही, जा रहा दिया। जो उखाड़, उखाड़, माल उखाड़ को, ठीक है? इतना ना चाप ढाप के हमका। जब जब वीडियो तब यूट्यूब पर डाल दिया, तो यूट्यूब पर डाल दी। बढ़िया है। तो है ये। हाँ, जा डाल दिया, इतना ना चाप ढाप के, का है? अब चिल्लाए के बात जिन करा। चिल्लाए के बात जिन करा। डलही जग देखा तो कहीं अगर फोन वाले, कहीं करिया है, कलुआ है, ऐसा, ऐसा है। कौन है, आटे कहत रहा है? ई तो यूट्यूब में घर कहा था। गाना बज गया है, तो और यूट्यूब पर भाई कॉपीराइट है, फालतू वीडियो नहीं बना। वीडियो बना कौन मतलब बा ना तो का, ठीक है? एक दिन बनाओ, 2 दिन बनाओ, तीसरे दिन में जब बहुत काम मतलब निकले। हम कितनी बार बता चुकी है कि हम बनउबे अब वीडियो, ठीक है? और ओकरे बाद बहुत चाँचा बोलता ना, वहीं से गिरबा जहाँ बैठा ना, तहाँ एको दाँत रह ना जाए। बड़ा तोहार दतोई बच्चा जौन दाँतो तोहार ना टूटे की। हमार दतो तो रहा बा। हाँ, बनिए हेमा मालिनी, बनिए देख ले, हेमा मालिनी नहीं ने। जानता भैया, हेमा मालिनी ना हो तो सदियन ना करता तू हमरे साथ हैं। तू यार फालतू वीडियो ले दौड़ता है यार, खाली पीली मार फूट खा जी, मैं समझा बताया तही। काहे मरबे? हाँ, इनको रोज बोला वीडियो मैंने बोला, बड़ी आई है। बोला तो है ये। हाँ। तो हाँ, बहुत जरूरत रहा था। वीडियो शूट जब ना तब देखो ना कहीं। हमका ना डर रहा है बाटे। सब यूट्यूब फैमिली अच्छा, सब जान था कि नहीं के खराब बा, हैं? हाँ, वो तो पता है ये। जाने को नहीं है तू। तो हम मूड हाथ का हमसे हर तुम्हें लड़े थे। लड़े ना, हम भियन जाब दिल्ली, बात आई साफ बात। दिल्ली जा तू। जाब भियन। भियन जाब। हाँ, हमसे जियरा उबिया गया है ना, यही तो तू दिल्ली जाते ही यहाँ। जियरा उबिया गया है। तो उसे जियरा ना हमार एकदम जियरा जान लगे कूट के एकदम सार कचरी खा है। हाँ। जैसे जलेबी ना छनतन जलेबी हो, जान जलेबी छह तब तो जलेबी पसंद है तो का? हाँ। तब खा फालतू बात ना कर, लड़ाई का जो मर जा अपन घरे रहा, ठीक है? काहे रही घरे में? हाँ, बकवास नहीं कर हमसे अब ज्यादा। तो अंगना में बाटी, घरे ना है, अंगना में। अब भाई यार, अब भाई पीठ पाड़ के मुंह ना खराब कर, जाऊँ ना। हट जाए अब तब। हाँ, हरदम फालतू बात कर लगे हरदम। जब देखा तो लड़त रहता। भाई, हम बता देब अम्मी से। अम्मी का करी? अम्मी के डर है का हमका? और का? हाँ, डरा तो बड़े ना होई होते हम। हाँ, बाप हे, खजुले से मुँह पीट दे ही। तो ना आया खजड़िए। जाए को तो तैयार हुई है, चला ना, छोड़ चला हम। तैयार रही कब से हम हम बैग छोड़ के अब रुकब ना तोरी, ये बात है, साफ बात। हाँ जी, रुके। हाँ, चला। अपन में कह दो 1000 विदाई दे दे हमका। हाँ, इतना बड़ी रकम मांगबे तू विदाई के? और का, 1000 रुपये कम विदाई से का मतलब, कहो बताओ भैया। 350 पेट्रोल डाली थी, जाए थे, जाए थी। हाँ, तो 300 रुपये ले ले, 350। हाँ, 350 में काम करे। हाँ, पेट्रोल आदमी को जाए, कहो सिगरेट उगरेट न पिए भाई, खुला कहा सिगरेट पिए तो कुछ नाश्ता पानी करब। तो? पिए तू सिगरेट, अब अच्छा करे तू बताए जा। अरे वो मजाक करता है यार, हाँ। ये खाए ना है। जे देखा, जे पहिल बार जौन बात बोलत, उ सही बोलत है। ठीक है? हमार माई ना बन जा, निकल चो मर मर आगे से। ना जाबे। हाँ, ज्यादा बकर बकर मुँह ना चले तोहार। काहे ना चले, मुँह है, बोलन भी तो है। बड़ा। जाए को तो बता, जाए को तो बतावा। कब बस कहते ना जाए को ना, तैयार ना होइत। अरे कहू जब जल जे सवारी चली जा। वो तो मजाक करे हैं। मजाक के चली जाए, मंगलौर, मंगलौर चली जाए, मतापुर से कोहड़ौर, अब बता घर ही है। हाँ, कौन तो बोला, 150 लेता ही चली जा। वो रखे रहा अपन 150 रुपया। जा फिर पैदल जा। काहे पैदल जाए? हाँ, पैदल पकड़ ला। न जा पैदल। जब से तू बकवास करके तक निकले तो पहुँच गए पैदल मड़ौरा। काहे जाई मंगरौरा? हाँ, इन पर तरह मोबाइल पर काम ना भाई, फोड़ फाड़ सब फेंक दे भाई। फोड़ा तू फोन तो का ना फोड़ दे। हाँ। भाई दे बच्चे की मूड खराब करो मत। तू मार, कब से हमको देखा तो मारे पड़ा, हाँ। अरे उठ हमका मारबो, मूड ना खराब कर, पीठ पाड़ दे जान भाई। अकेली दे माऊ। चुप। चुप ही रह भाग, तू। ना रह, जा भाग। हाँ, भाग जाया। देखा था भैया, छनछनाई गया है। सही बात कहते, अच्छा, अच्छा छनछनाबे करत हैं, भाग गए। कैसे ना जाइए, छोड़े जाते ही अम्मा बताओ, कह देब अम्मी रे, हमका बहुत मारे हैं। आवा, एक घंटा ये लगावा, ठीक है? चल, तनी हवाई मेल तो ना हो जावे। लग चली कैसे का? अरे मुड़वा पे। ए, ले चलू, आठे तो मुड़ा पर जा भाई, मुड़ा तो ना हुआ। का करबा? चल, माने देखी कहीं देखा था, हम दोनों मिली जब ना पता। आओ देखिए, क्योंकि दे देता रुपया कमाई के, हाँ? ऐसे माने तो कमाई दे लगे तो होंगी। तू चाहते हैं मर जाए, तू सब बियाह कर। उठाए रखा का था, बाप रखिया का होगा? अरे रुका, एक मिनट, निकल, निकल, बता। का था नौकर आ गया? अरे रख क्या, भैया? देखा था, आजकल जमाना कैसे चल गया है, कल के बिटिया जवाब पाई। नहीं तो का सरकार बना का आई है? अरे चलो, हाँ, जाओ। अरे अब तो बंद कर यार, थोड़ा लबा लबा चला रहा बता, हट।